ए दीदी। हाँ, हाँ, बोला हो, बोला छोटका। सुनिए जेठानी जी, तरली मछरिया, पड़ गईले नोनो में हो गईले करिया। सुनिए जेठानी जी, तरली मछरिया, पड़ गईले नोनो में हो गईले करिया। आ जरि जइहें सैया मोरी देख मारे लगिहें हो, दिन हमके देखी दोपहरिया मारे लगिहें हो। सुना ये देवरानी जी, कहाँ रहल धेनवा, सुना ये देवरानी जी, कहाँ रहल धेनवा, का मुने के तू नयन बनावत रहू खनवा, जर गईल सब खनवा, काउ खइहें हो, हमरा या तोहरा फलनवा काउ खइहें हो। गरिया देइहें मोरे सैया दुपहरिया हो, गरिया देइहें मोरे सैया दुपहरिया हो। मछरी खाई मोर ललनवा जो जर गइल, मछरी खाई मोर ललनवा जे जर गइल। अरे सासू अम्मा, आप कब आइ गइन? हैं? हमनी लोगन कब से अगोरत रहे हैं कि सासू अम्मा बताइ देतिन का बनी, का बनी। तो जब अगोरत अगोरत थक गइन, तो सोचे जौन सागा पत्ता रखा है घर में, उहे बनाइ डारी। कहत है, का रे दुल्हनिया, तो का का बनाइ डारे है? हम चली गए रहे बंधवा पर से मछरी आने। मछरी? इतना सुबेरे सुबेरे मछरी सासू अम्मा? आज तक का तो कभो नहीं तो गए सुबेरे सुबेरे मछरी आने। हमरे कहे के मतलब जब मछरी बनत तो संझैया बनत रहा। केहू अवैया अवैया बाटे का? अगर मछरी बनता रहा तो मनसेधुए घरे का नहीं जात रहिन, तू तो लियावे जात नहीं रही है। तब आज कैसे भोरई भोरई मछरी लइ आया है? अरे नाही दुल्हनिया, केहू आवे तब्बे, हमार खाए के मन करत रहा है, यही खातिर हम चली गए घूमत घूमत। हम कहे लाव लिहे चली दुई ठू, आपन काट पीट के बनाई ढरइया। ऐसे दुल्हनियन तनन का बनाए बनाए ढारे है? अरे सासू अम्मा, अबहिन कुछ बना नहीं है, एक बारी ये दूध धरा बाटे पाकत है, और एक बारी धरे है चाउर चुरत है, बस भात बनहिन वाला है, आटा सान के धरा है, आ इहे सब्जी लेके बैठी रहे हैं। बहुत टाइम पे पहुँच गई, नहीं तब सब्जी उब्जी काट के छौंक भूज के हमरे सन बनाए डारे होइत, लेकिन बस बहुत टाइम से पहुँच गई लेके मछरी वछरी। हाँ, यही खातिर तो हमही समकरवे लेके चली आयो। हम कह जाई बंधवा पर से तंची ताजा ताजा मछरी लिहे आई, जब एतनही खाए के मन करत है तो जाई बंधवा पर से लिहे आई, तो ताजा ताजा मछरी आ लेके आ है। अब ये दुल्हनिया तो हम काट के आ बढ़िया चटकोर के बनाओ, हैं, खावा जाई फिर अपने सन। हाँ। अच्छा, ठीक है अम्मा। ये बड़की जीजी, आज कस बूढ़ा बड़े सबेरे सबेरे मछरी लइ आए हैं बनावे खातिर। हमरे कुछ समझ में नाहीं आवत है जीजी। हाँ, नाहीं तो मछरी अछरी नाहीं लावत रही हैं, कब्बो नाहीं हम इनका देखे आज तक मछरी लावत, लेकिन आज का बात है जीजी, मछरी लेके आए हैं बूढ़ा इतना सबेरे सबेरे। हाँ रे छोटकी, हमरो नाहीं समझ में आवत है, आखिर अम्मा इतना सबेरे सबेरे कस मछरी अछरी लइ आया है? हमका तो कुछ दाल में काला लागत है बड़की जीजी। हाँ रे छोटकी, सहिए कहत है इसते, आजकल बूढ़ा बहुत खुश नजर आवत है। ए बड़की जीजी, ऐसा ना कहो, जानते हो आज 2 दिन बाद तो टांडा समाप्त भया है, आ तुहू फिर ऐसन बात कहती है। देखत हो, हमनी लोगन खिया से खिचड़ी उचड़ी आए गवा, हमरे खिया से आए गवा, हमरे नैहरे से तोहरे नैहरे से आए गए, लेकिन अबहीं छोटकी के नैहरे से खिचड़ी उचड़ी कुछु नाहीं आवा, लेकिन बूढ़ा कुछु नाहीं बोलती हैं। अब्बे अपन ही लोगन के खिचड़ी ना आवत नैहरे से, तो एकदम तांडव मचाए देती, मार एकदम सुनाए डारतीन ताना मिहना, तोरे नैहरे से ना आया, तोरे नैहरे से ना आया है। लेकिन छोटकी के नैहरे से ना आई, तो कुछु नाहीं बोलत हैं। आ जानत हो बड़की जिज्जी, देखत हो अपने ही दोनों जनी का अरुआए रहतिन कुलिन काम करे खातिर। अपना एक काम न करिहें आ नाहिन छोटकी कहत हिन, ओका तो खपड़ी पे एकदम चढ़ा के बैठाए हैं। एको पैसा कहती ना कुछ काम धंधा करे का, अपन ही लोगन का उलुआए रहत हिन चारों तरफ से। हाँ छोटकी, सही कहत है इसते। ये जबे देखो तबे बूढ़ा अपने ही लोगन का गरियावा करिहें, सुनावा करिहें, अपने ही लोगन करबो करी थी, सुनबो करी थी। आ छोटकी बाटे मजे से कुछ करबो नहीं करत है, ऑर्डर लगाए रहत है, बूढ़ा कान भरे रहत है, आ बूढ़ा अपने ही लोगन का उल्लुआए रहत हिन। और का बड़की जिज्जी, जितना ही अपने लोगन करे जाई थी ना, उतना ही बूढ़ा अपने सन का सुनावा करत हिन। आ वो मजे से चाहे 6 बजे उठे, चाहे 7 बजे, चाहे 8 बजे, कौनो मतलबे नहीं रहत है। हाँ, नहीं तो एक जिंदगी अपन हो सौन है। नहीं जौन हुए बड़की जिज्जी, लेकिन बूढ़ा का ऐसा नहीं करे के चाही। आखिर अपन हो दोनों जनी केहू बहिन बिटिया होई, का उन्हीं थोड़ी ना केहू बहिन बिटिया हुए। जब उनका कुछ नहीं बोलती ना, अपने ही सोन का भय सुबेर बड्ढन के नहीं न डरे, हुर्र, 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 हुर्र करा करे। रहे, कहूँ छोटके धरिन कह दे, कहूँ मझिलके धरिन कह दे, कहूँ बड़के धरिन कह दे। आ छोटकी के तो नउवे नाहीं लेइहैं कौनो तरफ, कहूँ ओका ला, कहूँ ओका ला, कहूँ ओका ला, लेकिन ओकर नाव एको दाईं न लेइहैं। हमरहू समझ में नाहीं आवत है कि आखिर छोटकी अइसन का लाइके दे दिए बा बूढ़ा, जौन हमनी लोगन नाहीं देत है। है नाहीं तो ओकरे नैहरे से तो ओतना सब सामान नाहीं आए बा कौनो, तौने उपाय ना तो कबो घुघरी आवे, ना खिचड़ी आवे, ना कौनो तिव तिउहारी कुछु नाहीं, तबो बूढ़ा का जनी काहे पिछवाए रहत हन वही का। सही बात है बड़की जिज्जी, हमरहू ये समझ में नाहीं आवत है, आखिर अइसन कवन माया फैलाए दिए बाटे जौन बूढ़ा वही पीछे लट्टू भए रहत हिन। का करबू हो दखिनहा, कौनो बात नाहीं है। जब तक सुने के है तब तक सुनो, जब तक चलत पैरू के है तब तक करो, आ नहीं करे के होए तो फिर देखा जाई, हाँ नहीं तो। लेकिन देख रे ललकी, एको अपने सोन मछरिया वाली गनवा गावत रहेन है, आ सही संजोग देख बूढ़ा मछरी लाई आइन बनावे खातिर, हैं? कबो कौनो बतिया लागत है कि अपने ही लोगन के ना समझ जात हिन। समझ ना जातिन बड़की जिज्जी, वो अपने ही लोगन के गाना गाए से ना ले आइन, उनके खाए के मन करत रहा ना, यही खातिर लेके आइन। लेकिन हमका इहो नहीं लागत है कि उनके खाइन के मन करत है, यही खातिर लेके आए हैं। बात तो कौनो जरूरे है। लेकिन बड़की जिज्जी, चाहे जवन हुए, इहे सागा पाता, गोभी, आलू, मटर खात खात जू कचाए गया एकदम से जू। ठंडी में ना बड़की जिज्जी, मछरी मुर्गा खाए के अलगे मजा होत है, और वो अपने ही ताले में के खाए के तो औरे मजा होत है। अरे दखिनाही, सही कहत है इसते। हे मछरिया ठंडी में खाओ, बढ़िया शरीरियों में थोड़ा गर्माहट मिलत है और तरोताजा बना रहो। प्याज के तड़का लगौले बानी राजऊ, लगौले बानी राजऊ, आवा मछरी बनैले बानी खैला राजऊ, आवा मछरी बनैले बानी खैला राजऊ। लैले बानी सास यार काटेली जेठान, लैले बानी सास यार काटेली जेठान, राजा काटेली जेठान। आ हमहू तड़का लगाई के बनौले बानी ना, आवा मछरी बनैले बानी खैला राजऊ। आवा मछरी बनैले बानी खैला राजऊ। ए बड़की जिज्जी, गवनइये नहीं गावत रहो। जई हम मसाला वसाला पीस लाई है तो छौंक दियो बड़की जिज्जी, तोरे हथवा से कुछ ज्यादा ही चोखात है। हाँ, ताकि बनी जाए, नहीं तो अब बूढ़ा कौनो ओरिया सही है तो फिर कर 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 करे लगिहैं। आज जूना हुआ है खाए पिए का। अरे सही कहत है इस दखिनाही, नहीं तब इहे कहिया तनी दूर से ले आन, आ तोहरे लोगन घर ही में नाय बघार पाई अबही तक का। का जनी कहाँ गइस मझिलकी और बड़की, देखात नाई बा। छोटकी पतोहिया के बलाई, ओका कह दी कौनो टिफिन में कह के दे दिए, आ लइके जाई अपने परधनवा खवाए आई भाई। ए छोटकी, छोटकी। का हो मलकिन, केस यहर से वहर, वहर से वहर करत यहा? ए, आई गया हो तू। इहे बस सोचते रहे हैं कि मछरिया हमार पतोहिए बनाए दिए हैं। इहे सोचत रहे कि का कहत ही न, कैसे लेके जाई, कैसे लेके जाई। घर ही ना जाते तो ठीक रहा, खाए पी लेते तो जाते अपन। आ फिर हमका बहुत शर्मो लागत है, हुआँ कैसे लेके अइबे करी थी तोरे घरा। हैं, चार मनई देखत इन टोला पड़ोसी के तब्बो कहिहैं कि पतन का लेके जात हैं प्रधान के घरे। आ अब प्रधानी जीतिन गया है तो मने तोहरे घरे चार मनई रहथिन तो अच्छा नहीं लागत है। अरे मोरे मैया रे मैया, ये बड़की जीजी, यही खातिर मछरिया आइस। हम तुमसे कहो नहीं कुछ दाल में काला लागत है। नाही मलकिन, अब तू फोन करी तो हम कहन का हो इतना दूर परेशान करी। हैं, लाओ चला जाई, वैसे घरो दुआर देखि आई। अबहिन तोहरे छोटकी पतोहियो के ना देखे हई, वैसे छोटकी पतोहियो के देख ली अब तोहरे। अरे बउराने, बहुत अच्छा करे जवन चला आया। हैं, अपने छोटकी पतोहिया से कहत रहे हैं कि तोहरे प्रधान काका अवैया है तोहका देखे खातिर। हाँ, तो कहिस ठीक है अम्मा, आवे दिए देखे। तो एक ठी बहाना रहा पतोहिया का अपन भरमावे के, वैसे अपन मिलौ लिया जाए अपने लोगन। हैं। अरे तोहरे पिछवे तोहार बड़की मझिलकी पतोहियो हैं। हे कौआ हकनी लोगन, हैं, जाओ पानी वानी लेके आओ प्रधान काका खातिर। हैं, दियो पानी वानी पिए, चाय वाय बनाए के लेके आओ। हियाँ बैठी खड़ी लखतिया हम पता ना का निकाल टुकुर टुकुर। जाओ जल्दी से, हैं, हमरे कमरा में लेके आओ। हैं। हाँ, वो चला हो, चला कमरा में बैठाओ। प्रधान काका से सीधे हो, ए मोरे बाप रे बाप, अहि रे मोरे दैया रे दैया। हाँ, और बताओ अपने जियरा का हाल चाल, बहुत ढेर दिन होइगा मिला नाही। सब ठीक ही है। कहाँ है तोहार छोटकी पतोहिया, देखाई दियो। छोटकी पतोहिया से भाई मिल मिलाए ली, कुछ वहू का दे दी। तोहार मझिलकी और बड़की पतोहिया तो देखे रहे हैं। छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया। ए बड़की जीजी, चला देखी जाई का कहत है, अपनहू लोगन सुनी जाई ना। का जनी कहाँ इन्हन दोनों मर गईन, अबहिन तक का पानियो ना लेके आइन। हे कतना शरम लागत है, सामने मेहमान बैठा हुए, अब पानी दाना टेम पे ना पावे, तो दो तीन तीन जनी के रहते हुए कौन फायदा है घरे में? है नहीं तो, इन्हन का जनी कहाँ मर गए हैं देख दोनों मिली। ए मझिलकी, हम तो कहत हई ना, बूढ़ा जितने चाव से बुढ़ऊ का बलाए हैं ना, हम इनके सब जानी थी, ये सब जानत हई, इनका दो तीन दाईं देख चुकी है हम, जितना चाव से बलाए हैं ना, पानी नहीं दाना दिया जाए। चलो आगे पीछे घूमा जाई, फिर पता चली अब इनका। बस जब यहाँ से छुटकारा पाई तो जहाँ मन के तहाँ जाइए फिर। हे अम्मा, बिस्कुटवा तो हइये नाहीं है, कलुआ अलुआ कौनो देखाते नाहीं, कैसे मंगाई बिस्कुटवा? हम पनिया निछान भले कहा लाके दे दी। और माई भौजी लोग, हलवाइन का बिटिया तोहरे सन का बिस्कुटवा ना मिलता है। अबहिन चार पैकेट लाके धरे रहे, पियल का बैठ गई दुइनो माई लोग। जे गुड़ के पानी ले आ दे दियो, गुड़ लेके आना, पेठा उठा हुआ का लेके आ दियो। जब मेहमान आए जाती तब इनका बिस्कुटवा नाई बाटे, ई नाई बा, ऊ नाई बाटे। हलवाई लोगन का बिटिया, भिखारी लोग बिटिया। बैलर यहाँ दुइनो पतोहिए। हैं, बेटा इतना नीक नीक है, आ गोबर गणेश पतोह पाए गए, हमारा जिंदगी एकदम सत्यानाश भया है। अबहीं कहती हैं बिस्कुटवे नहीं बाटे, काल्हे लेके आए के धरे रहे हैं। हैं, 10 डिब्बा इकट्ठे मंगा के धई दी थी घरे में, तो ऊपर रहा झपक ऊपर, तो उहे पूछती हैं, "अम्मा बिस्कुटवा कहाँ रखे हैं?" जाओ जल्दी लेके आओ पानी। देखियो बड़की जीजी, गजब बेइज्जती हुए बूढ़ा के। रुक जाओ, अब थोड़ी हमहू कह दी ना। हे अम्मा, गुड़ा तो कुकुरा उठाए लई गवा, अब का करी? वहीं धई दिए रहे जरा जाए डिब्बवा, आ सूंघत सूंघत हमका लगत पिलइये खेलत खेलत उठाए ले गइन कुल ही। अच्छा अम्मा, जाती बा बिस्कुटवा खरीद के लाए के तब दी थी पनिया। ई भतार क्वाटी लोगन हमार बेइज्जती कराए के रहिहैं, कराए के रहिहैं हमार बेइज्जती। ए मलकिन, का परेशान हथू पानी दाना के चक्कर में तुहू, हैं? पानी वानी नहीं पियब, यहीं से तो आवत है, पियास उआस नहीं लागे। एक ठी बात कही तुमसे। काव कहा हो? कहा प्रधान, कहा, काव कहा तहा? अच्छा, हम कहत हई ना कि हमका ही थोड़ी खेते ले जाए का है, और एक ठी मैटर फंसा है खेते के, तो तनी जाई ओका हल वल कराए आई से, तो लौटत के फिर आऊब। काहे, केकरे खेते के मैटर फंस गवा है? अरे हुआ एक ठी वही हमरे ओरिया पटीदारे में के आए, मैटर थोड़ा फंस गया है, ज्यादा कम हिस्सा के दुई भाई के बीच में, तो उहे थोड़ा मैटर क्लोज करे का है, तो यही खातिर जाए का है। तो हम जाई ओका देख ली, फिर आपन मिला जाई सझैया, बातचीत करा जाई फिर बैठ के। अच्छा ठीक है, तब आया जरूर सझैया, नहीं लौटत के आया, मछरी बनवाए है, हैं, मछरी उछरी खाई के तब जाया। अरे काहे इतना परेशान होए लागू मलकिन, हैं? घरे तो खाइन पीबे करी थी सब चीज। हाँ, अब घरे के बात दूसरे है, अब हमरे घरे के बात दूसरे है, हैं? नहीं तो अब इतना बड़ा हमरे घरे के मैटर फंसा रहा, ओका सब सलटाया तो कुछ खावा पिया के तो पड़े ही पड़े ना। अच्छा ठीक है, ठीक है। अरे का जाना, इनका तो अपने झांसा में फंसा ही के रहे। यही ओरिया कहे रहे खेतवा आवे का। आवत है, अब इनको फोनवा करे रहे हैं, तो कहीं ना आवत है, बस थोड़ी देर में 5 मिनट बाद आए आवत है। कहाँ बितौला ना हो रतिया, कहाँ बितौला ना, कवना सवतई मरलिस मतिया, रतिया कहाँ बितौला ना। छुप गए सारे नजारे, होय क्या बात हो गई, तूने काजर लगाया, दिन में रात हो गई। छुप गए सारे नजारे, होय क्या बात हो गई, तूने काजर लगाया, दिन में रात हो गई। छुप गए सारे नजारे, होय क्या बात हो गई। छुप गए सारे नजारे, होय क्या बात हो गई। तूने मुझको पुकारा, मुलाकात हो गई। तू नहीं आना, मुझे न बुलाना, कि मारेगा ताना जमाना। तू नहीं आना, मुझे न बुलाना, कि मारेगा ताना जमाना। तू चली आई दुहाई, होय क्या बात हो गई। तू चली आई दुहाई, होय क्या बात हो गई। दिल ने दिल को पुकारा, मुलाकात हो गई। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे बापा रे बापा। अरे बड़की जिज्जी, ई कवन रोमांस आय? अरे दादा रे दादा, हम तो वैसे गोल गोल घूमत हई बड़की जिज्जी, हमरे तो गोड़वा के नीचे जमीनिया खसक गवा है बड़की जिज्जी। ऐसे ही लागत है जैसे पताल में जाए के गिर गे बाटी। अरे दखिनैया, कुछ न कहो, कुछ न कहो दखिनैया, हम तो खुद ही गोल गोल नाचत हई। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, हमार कहा मानो तो वीडियो बनाई लियो, बनाई लियो बड़की जिज्जी। हे रे ललकी, जवन करे के हो तहिन कर। हम तो एकदम गोल गोल नाचत हई, हमका तो कुछ नहीं समझ में आवत है, हम का करी का ना करी। ई बुढ़वा बुढ़िया पगलाए गए है बुढ़ौती में, बुढ़ौती में पगलाए गए है। आप जो मेरे मीत न होते, ओंठों पे मेरे गीत न होते, आप जो मेरे। अरे दादा रे दादा, हमका नहीं पता रहा कि 90 के दशक के गाना ये जमाना में चल जाई। अरे बड़की जिज्जी, तबे कहत बाटी कि पुराने जमाना के गाना सुनो तो रोमांस जग जाई, त तू कहत ही नहीं, नहीं, गाना ऐसन सुनो जौना में धमाल रहे। देखो बड़की जिज्जी, असला धमाल तो बुढ़िया बुढ़वा करत है। परधनवा के तो हैया काटे के तो हम ऐसे तैसी कह देबे। बस थोड़ी हमार चकरा बाबा बंद होए दादा रे दादा, तो देख के जैसे लगल हमका बेहोश हो जाबे। खुशी तुम्हारी है जब इसी में, तो हम भी आंसू छुपा ही लेंगे। वजह जो पूछेगा ये जमाना, कोई बहाना बना ही लेंगे। अच्छा ये बुढ़ऊ, आओ चला घरे चली, बड़ा देर होइ गवा है। है नहीं तो हमार पतोहिया ना सोचिहैं कि पता नहीं कहाँ चली गई हमार बूढ़ा। हाँ, आवा चलो, नहीं तार मछरियो ठंडा होइ जाई तो खाए के मजा खराब होइ जाई। चलो कुछ खाई पी लिया जाई तबे चला जाई। हाँ, हाँ, चलो बढ़िया गरम कइके, गरमा गरम साथे बैठ के खावा जाई। चला हैया काटू परधनऊ, तोका मछरी नहीं पढ़ना खवाई दे, पढ़ना। चलो तू घरे बताई तहार।